अरे राम हो, हमार गैया बड़ा सुंदर बछवा दिहिसी, इतना सुंदर है कि ये मना कहते दिना भर खेलावा करे। का करी बहिनी, गैया के दूधवा बन्हाए हन, 5 किलो एक दिन काका ले जात हैं, 3 किलो होटल पे यहाँ दीत हन और 2 किलो अपने घरे चाय पानी बनत है, बाकी और 6-7 लीटर दूध रहत है, जवन दही माठा बन जात है, अपन लड़के बाले खात पियत हैं। गैया हमार बड़ी दूध दियत ही, और बच्चो बढ़िया दे दिहिसी। ई बिचवा में यहाँ के आने का फोनो आई जात है। हेलो, हाँ सुखे भैया, और हाल चाल का हो, सब भले है? हाँ भौजी, हम तो सब भले है, अपन सब हाल चाल कहा, तू सब भले है? हाँ भैया, सब ठीक है। और लड़के वाले सब मजे में रहत हैं? कहाँ हो, काम वाम चलत है? अरे भौजी, काम वाम कहाँ चलत है, सत्यारे घूमित हन, काम वाम कुछ नहीं चलत है। काहे भैया, तू तो बम्बई गयो रहा, तो बम्बई में कमावा नाहीं है का? अरे नाही भौजी, हम बम्बई गबई नाही के हन, अभी घरे हन। औ का करत ही, तनी हमरे टोलवा अउती तो तुहे एक ठो बात बताउतेन, एक ठो बात रहा। अरे भैया, कौन बात रहा, बताओ। ये गैया हमार बच्चा दिहिसी तो वही गैया देखत रहन, गाय वाय लगावत रहन। अब बताओ कौन काम है, जात रहन खेते कहिया, सब्जी आज हमरे नाई है, तो वह कहना जाए कहूँ कुछ ले आवे आई बन जाए, आज पैसो नहीं कि जाए दुकान पर से ले आई। अरे भौजी, तुहई सब्जी अगर खाए क है तो तू हमरे खेते में आओ, वही बगल हमार खेत है और हमरे के बगल ललका के खेत है, उनके खेते में तरोई बहुत अत फरा है। और चलो हम तोड़ दी और तू ले आओ, बनाए खाए लो सब्जी। अरे भैया, जब तू ललकी खेतवा में से तोड़ के देबो, ललकी कहूँ देख ले तो एक्को करम बाकी ना लगाए, बहुते गरियाई। तू भौजी एका कुल डर छोड़ देव, डराओ ना, खाली चली आओ बस, ओकर सब जिम्मेदारी हमार है, ललका से तो हम निपट लेबे। ठीक है भैया, आइत हन, और का। अब भैया सब्जी का जुगाड़ हो गया है, बनवारी भैया सब्जी भी तोड़ दिया है। अब जाए थे ले आए थे सब्जी बनाई बढ़िया। कहाँ ले तुहका रखइबे, तुहई छोड़ नैहर ना जइबे। कहाँ ले तुहका रखइबे, तुहई छोड़ नैहर ना जइबे। तोहरे जैसन कहाँ पइबे बलमा, हम नैहर ना जइबे। कहाँ ले तुहका रखइबे बलमा, हम नैहर ना जइबे। कौनो सवतिया तुहका फसइहैं, फसइहैं जीव मा तो बहरे ना निकरिहैं, फसइहैं जीव मा तो बहरे ना निकरिहैं। आई दैया बहुत पछितइबे, तुहैं छोड़ नैहर ना जइबे। कहाँ ले तुहका रखइबे बलमा, हम नैहर ना जइबे। सुका सोमार गौर का मनायन, किहन तपस्या तब तुहका पायन। सुका सोमार गौर का मनायन, किहन तपस्या जब तुहका पायन। तोहरे बिना हम ना रही पइबे बलमा, हम नैहर ना जइबे। तोहरे बिना हम ना रही पइबे बलमा, हम नैहर ना जइबे। अरे बहिनी, ललकी के खेतवा में तो आइ गएन, लेकिन अभी बनवारी भैया नहीं देखाने कि तरोइया तोड़ दियो, सही कहत रहे। सही बड़की ललकी केरे खेतवा में बड़ी तरोई फरा है। और बनवारी भैया नाई आइला गोहराई। अरे ओ बनवारी भैया, बनवारी भैया कहाँ आयु? अरे आई गई भौजी, आई गई। अरे तोहरे इंतजार करत रहन हम, कब्बे से नाई यहीं बैठा इंतजार करत रहन, तो अब्बे चला गन्ना पेशाब करे। अरे भैया बनवारी, ललकी के खेतवा में तो बड़ी तरोई लाग है। और ला चट्ठा तोड़ दे भैया, ले जाई हम बनाए ली। तरोई सब्जी हमें बड़ा पसंद है, ला जे बनाए खाए ली। अरे भौजी, तरोइया तो तोड़ के देबे करब, लेकिन इतना जल्दी काहे खाए? अरे धरिया आओ, तनी मिला बतुआवा जाए। अरे हे भैया, ई कुल ना करो, हाथ वाथ ना पकड़ो, नहीं कहूँ कोई देख ले तो हमार बड़ी बेइज्जती होई। अरे भौजी, तू बेइज्जती का काहे डरात हो? जब बनवारी तोहरे साथे हैं, तब बेइज्जती के तुहैं कौन डर है, बताओ? तो भैया, तू हमार हथवा काहे पकड़े हो? हथवा हमार छोड़ो, और तुहैं तरोई देइ क हो तो दियो, हम अपने घरे चली। हम ऊ चीनी ना होई कि सब चूटी खाई जाए। हम अपने आदमी के हन, आदमी के होई, तोहार कब्बो ना हो पावे। तोरे अंदर गलत सोच होई गवा, हमें पता ही ना रहे कि तू इतना घटिया हो। अरे भौजी, परेशान ना करो, तोहरे खातिर तो हमरे नींद नाई आवत है। हम बहुत प्रयास करत हन मिले खातिर, तू हमें हमेशा धोखा देत हो। देखो, आज हम तुहें खेते में बुलायन है और तब्बो तू भागत हो। बताओ, ई कौनो तरीका होई तोहार? कब तक भागबो हमसे? अरे, हम देवर होई तो हमहू का कुछ हिस्सा चाही। अब आज तुहें जाए न दिया, चाहे जवन होई जाए। आज तो जवन इच्छा है कई कई रहब, चाहे जेलिए जाब तो काश। हई रे हमार बाप, अरे हुआ देखो दादा, मोटकी कइहाँ बनवारी पटकिया है, हाय रे हमार बाप। अरे हुआ देखो, हल्ला करो, हाय रे दादा। अरे ई का करत है मोटका, हे मोटका घौलरऊ, ई तुहैं हमार खेतवा में मिला रहा और तुहैं कहूँ जगह नहीं मिला रहा। अरे बाप रे बाप, ललकी आए गए, अब तो कहूँ भागे न दाव मिली। ई बताओ, ई तोहरे जने हमरे खेतवा में का करत हो, तरोई खेतवा में? बताओ। हई रे हमार बाप, मने ई कौन काम करत हो तोहरे सबे खेतवा में ही हमरे? अरे ललका, जानी ना रे, हम आए तो तोहार तरोइया बच गए। अरे मोटकी घौलरवा आई रही, तोहार तरोइया तूरे लियत रही। बस खेदन, बस यहीं गुह परा रहा, गुह में बिछलाए के गिर परन, दोनों जने नीचे ऊपर गिरन, यही मेर के गिरन। अरे पकड़ लिहने, भाग जाती मैं। अरे दादा, मैं झूठे कहा थे, बनवरिया दहिजरे पूत नहीं कहे, अपने बलाई से छिनरवा दहिजरे पूत नहीं कहे, अपने बलाई से अपने कुल हम्मे एक लंग लगावत है। अरे दादा, अब हमार आदमी जान पाए तो हमें तो घर से निकाल दे। इतना खतरनाक है ये, हमें झूठे खातिर तरोई तुरे आए रहे, हम तरोई तुरे ना आए ना, अपने बलाई से लाके चलो हम तूर के दे दे। और देखो कैसे ललकी से बहाना मारत है। अरे ललका बहिनी, बनवरिया दहिजरे पूत झूठे कहत है। हम्मे तू का बलाई से ना कि चलो ललका खेतवा में ही है, अब हम तरोई तूर के दे दिया भाई। आई हम्मे उठाए गई खेतवा में पटक दी सी। आई कहत है बिछलाई गिर पड़े है। अरे मोटकनौ नहीं का, तरोइया तूरे जात रही डंडिया पकड़े, तौलिक हम खेदेन है। बस अगवा गिरी तो गुहा बिछलाए के, पिछवा हम गुहा बिछलाए के तोहरे ऊपर ही गिर पड़ेन है। और कहत ही दूसर बहाना बतावत ही, दूसरे के चोरी करो, सीना चोरी करो। चोर जब पकड़ जात हैं खेते मइहाँ, कहूँ घरे या खेते मइहाँ, तो वो सच्चाई नाहीं बतावत हैं, लाव झुठाई के। जाइत हन हम गाँव भरे मइहाँ हल्ला करब, और जाइत हन भैया के लगे हम फोन करके हुआँ बताइब, ये मोटका घौलरऊ नहीं के सबके खेतन दौड़ दौड़ चोरी करत ही। जाइत हन हम सुखे के लगे फोन कइके बताइत हन, कह दे के मोटकी के तू का सिखाया हो, ये हमरे खेतन गई तरोई चोराए के तूरे। ई कहो कि मनो बनवारी पहुँच गए तो हमार तरोइया बच गवा, नहीं सब निर्जापन कर डारत मोटकी। अरे हमार बहिनी दादा, अब हम का करी? अरे हम तो कहूँ मुँह देखावे लायक नहीं रह गए। अब हमरे आदमी से कही ललकी जाए के फोनवा पे, यहाँ तो वो तो हमें घर ही से निकाल दिए दादा। दूसरे के मर्द के पाले नहीं पड़े चाहिए। हम नहीं जानते कि मेरे साथ इतना गद्दारी करी, छिनरवा नहीं कहे। न हम अइबे न करते एकरे खेते मइहाँ। हम नून रोटी खाए लेते, नून भात खाए लेते, लेकिन हम एकरे खेते में ना आवते दादा हो। तरोइया पे हथवा नहीं लगाए, अपने बलाई से रहा, अपने कुल अकलंग लगाए दी हमरे ऊपर। अरे कोई मर्दन के ऊपर विश्वास नहीं है आजकल जमाना में है। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बतायो और ज्यादा से ज्यादा शेयर किहो भैया बाबू हमार।